सलीम भाई। हाँ? काल तो माल बहुत अच्छा काट दिया गा भाई। बात तो सही कहत हो यार भाईजान। लेकिन यार, एक मिस्टेक होइगा। का? राती के यार सोई गएन, मेहरारू पूरा पैसा निकाल लिहे। अब आज कौन मेर बिजनेस फैलावा जाए? आज? हाँ। आज ऐसा है। हाँ। आज दूसर जुगाड़ लगाओ। दूसर जुगाड़? ऐसा है। हाँ। पैसा तो है नहीं। एक रुपया नहीं है यार, तमाकू खाए का और तो बात करत हो पैसा के। सुनो, ऐसा है, जो छगड़ा वगड़ा राखे हुए, हाँ। उनके हियाँ चलो, भाव ताय तो करो। हाँ। ओकरे बाद रात में टांग दियो यार। ना हो तो कयूम चच्चा खिया चला जाए। हाँ? कयूम चच्चा खिया। नहीं यार, जे ना जानत हो तेकरे हियाँ चलो तो पकड़ जाबो यार। भाई, चलो बताइए। हाँ? दोपहरिया में सोवत है, अब चलो महाराज से छोड़ ले। चलो देखी आओ। चलो बताइए। आओ देखी तो मिल जाए तो ठीक है। दो ठो काट दो तो होइगा। का हो, लागत है किस्मत के तू बहुत धनी हो। यक्को कस्टमर दिखाई नहीं पड़े। और आजे बकरीद है, अगर आइ जाते तो तुहें कटाई रहा, लेकिन तू किस्मत के बहुत तेज लागत हो बेटा, अबहिन तक कोई दिखाई नहीं पड़ा है। लेकिन कोई ना कोई तो अइबे करी, चाहे तोहका और चाहे उन्हें लल्लन भैया का, दूनों जन का जाए खाई तू जान लियो। अगर तू निकल जाते तो तोहरा जगह बढ़िया पनिया ले अउतन और बढ़िया दूध खाते यार। ठकुरू भाई, सलाम अलैकुम। अस्सलाम वालेकुम। और का हाल है, सब खैरियत है? सब खैरियत है बिरादर, और का हाल चाल? और सब ठीक है। बकरा उकरा तो नहीं बेचे एक्को यार। अरे यार, बेची तो हइये है, ग्राहक कोई ढंग के दामे नहीं देत हैं, तो बिकाई कहाँ से? जे आवत है, ते कूड़ा के भाव लगावत है। अब बताओ, बकरीद के टाइम चढ़ा है, ऐसा है यार, बकरा मिलता नहीं, रुपया देव, ले जाओ। अरे सुनो। हाँ। अब्बू तहार कहाँ गए? अब्बू गए भैया बाजार। बाजार निकल गए? हाँ। यार, उन्हीं से सौदा तय होइगा रहा, लेकिन अब वह है ही नहीं, तो कौन मेर हम लोग लेके अरे, वह कैसे बेच दे हैं यार, खवाइत पियाइत हम, एक मालिक हमन, जितना देखा था वैसे, बिना हमरे इजाजत के अब्बू न बेच पइहैं। ओ यार, आने से सौदा तय कर लेता मालिक, यह निजाम भैया यार। बा यार निजाम भाई, यही तो गड़बड़ाई जात है कि बाप कोनो अलग सौदा तय किया है, लौंडा कहत है बेचबे ना करब, ये तो अरे यार, तो तुम्हें पता करे के चाही, सेवा सहाय के करता रे, कल लायन है भैया, बहुत मेहनत से हम। तो ऐसा कै रुपया लेबो? अब लेबे का यार, दे दो 14,000 रुपया। 14,000 रुपया? और का, देखो, एक नंबर है यार, पहले देखो। यार, फिर वही वाली बात। देखो, का है? देखो, का 40 किलो नीचे है का ई? भाईजान, हाँ? पहले देखो ना, एकरे हाड़ है ना मांस है, एके कोई 14,000 रुपया दी? अरे, एके तो 14 रुपया दे तो बहुत का यार, लड़ावे आए हो कि ले आए हो, पहले ही बताओ। अरे, सौदा हमार हो, नहीं समझ में आवत भैया, कौनो बात नहीं है। देखो निजाम भैया, आज रोज है जोन है। हाँ। काल से इन्हें कोई पूछी ना। आज तू 14 मांगा था, काल एके चारो कोई न दी। अरे यार, तो कौनो मछली हो जौन सड़ जाई का, मर जाई तो? अरे भाई, नहीं, जिंदा ही भैया, भाई नहीं, पैसा अच्छा दे के जाए, अगले सीजन में बेचब। का कहत हो? चलो, रह दो, न लेबै। हैं? न लेबै यार, हटाओ। अरे यार, 100-200 के बात नहीं है भाई। हाँ। हाँ, 100-200 कम दे दो, ले जाओ। यार, तो 100-200 का, मने हम लोग कोनो भिखारी हो भाई? जब सब दे दे, तो 100-200, 500 और तो एक्स्ट्रा दे के जा भाई। चलो ठीक है, 13,000 लगाई दिया। हम तो कहते ना लेव ना सौदा बैठे। हाँ? चलो आगे वाले गाँव देखे हैं यार, रह दो। का यार निजाम भाई यार, तू तो एकदम मारे। अरे यार, तब अब और का लगाई दे यार, इतना महंगाई सीजन है, जनते जाओ बाजारी में लाके देखो, ये वाला लेके कम से कम 20,000 रुपए का है यार। अब ये गाँव है तो तुम्हें सस्ता मिलता है तो। चलो, 10,000 रुपये में ना होए तो पक्का करो। हाँ? बोलो। पक्का करो, अब लाइक तुम्हें पैसा दे दो, लेके चला जाए। तू समझ ले भैया, नगद पा जब त्योहार के मौसम है, अपन आराम से त्योहार करो यार। कै ठो लेबो, एक्कै लेबो कि दुई? अब ले तो कई रहा, लेकिन पहले एक पहले एक्कै तय हो जाए दो, एका लेके जाए आगे दे भाई, तब बाद में। चलो छोड़ो ना हमारी ना तुम्हारी, 11,000 रुपया दे, ले जाओ यार। चलो, चलो, पक्का है। तो का कीन जाए? अरे तब यार, अभी पैसा लेके आए ना, थोड़े ना। हाँ। अब भाई, आई 1 घंटा बाद लेके जाबे भैया। ए यार, का यार, फोकट में दिमाग खपावे आ गयो। अरे बकरा खरीदे चलो तो जेबी में रुपये नहीं धइ के चले आओ। अरे तो कहूँ जात हो का? जाइत ना है, रहबे तो हियाँ जाओ तो जाओ जल्दी घर से लेके आओ और का। चलो अब्बे आवा जाए, जाओ लेके आओ। लेके आवा जाए और का, चलो। लेके आओ बताई। हे हलीम, हाँ? इधर आओ। अरे बताओ भाईजान। अब का कीन जाए? अरे कीन का जाए, जब रुपया ही नहीं हो, कम से कम 20,000 रुपये का माल है वो। अरे छोड़ो। हाँ? इनके बाप भी नहीं है। कोई नहीं है। अब ये सार बहुत लापरवाह आदमी, हमें पता है। बा, यही ठन कहूँ आसपास लुकान ना हो। अब जाइए, जैसे घर में जाए, तैसे टांग ले चलो। तब और का, बिना नगद के वैसे थोड़ी ना पैसा इन्हें देके खरीदा। चलो बताइए, इधर लुकाओ। खाली देखा करो, ये जैसे निकले तैसे निकाल लो। बड़ा देर होइगा, कहेन ना तुरंतै पैसा लिहा आइत है, बहिन अइबै नाहीं करे। लाओ, जौलिक आवत है, तौलिक चली खाना खाइ ली, भूख बहुत तेज लाग है। तौलिक बैठा हुआ है, खाना खाए अंदर से। गवा। हाँ? गवा, चलो, टांगी बताई। रुका, 2 मिनट रुका, अभी चला जाए अंदर तक, चलो। ए, गवा। चलो, उठो, आओ, चलो। आओ, आओ, आओ। चलो, बताइए। आओ, साथ चलो, चौतरफा देखा करो, नहीं तो ओकर अब्बू भी आवे। उठाओ, उठाओ, उठाओ। पकड़, बोले ना, चिल्लाए ना। रुका, खोली थे, खोली थे, खोली थे। खोल जल्दी, खोल जल्दी। मुँह पकड़ ले, मुँह पकड़ ले। ए, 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 ये का होता है? का होता है? मने बकरवा लिहा का जाता हूँ, ना रुपया दियो, ना पैसा दियो, लाए रुपया हो। जौन बकरवा लिहा जाता हूँ, मने चोरी करके लेके जाबो। अरे भाईजान, का कहा था, मने हम लोग चोरी करबे? हैं? तौबा, तौबा। अरे, मने चोरी काहे कहा था? अरे हलीम और सलीम ये पूरे एरिया में ईमानदार आदमी है, नहीं जाना था। अरे यार, ईमानदार हो तो मने बकरवा लिहा भागा जात हो, रुपया देबे नहीं करे। कौरा जाए थे, रुपया लाओ, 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 रुपया लाओ। इनके अंदर वही है, बिजनेस वाला कोई दिमाग ही नहीं है। हाँ? खाली बांदर घर दौरा रहत है। हाँ? अरे सौदा उठाए के चेक करा जात रहा भाई कि कतरा वजन है, 11,000 बोल दिया गया है, घाटा लग जाए तो तू भरबो? पैसा नहीं तो भरबो, मने बताओ। रहन भैया, लिहा थोड़ी ना गए, हाँ। चुराए जाए। अरे तब मने का भैया, हथवा में तो कांटा लगाए, सभे तराजू रखे रहते, कंप्यूटराइज कांटा रखे रहते, तू हथवा में लगाए हो। बाप दादा गल्लाही करत रहे का? गल्लाही नहीं, राजा के यहाँ सोना चांदी तौलत रहे। हाँ, तुम्हें कुछ पता है? वो समय खराब होइगा, इस समय जान लो कोनो मेरवा ना, ना, तो ठीक है, तौल लियो भैया। हाँ, तौला का है, अब दे पैसा ले आई। हाँ, तो तौल लियो, तो जाओ। ते अंदरवा मने सोए गयो रहा का? तो अबे नहीं गए, ना गए, ना खाए, तो लोग देखें दादा बकरा लिहा जात हो। तो जाओ खाओ, जाओ खाओ और का? हाँ, तो चलो तू लोग पैसा लेके आओ। जाओ, जाओ तू अंदर खाना खा, बैठा, हम लोग कोनो सा बात नहीं। ना, ना, बैठा तो पैसा लेके आइबो तब तो यार। चलो यार, पैसा ले आओ यार, हटाओ साले, झिक झिक का करना। चलो, ठीक है। भाईजान, रुको, बताई। अरे, रुको ना यार, आगे चला, बताई। अरे, आगे तो चलबे करबो, लेकिन देखो कैसा गड़बड़ाई का। हैं? पूरा काम ही गड़बड़ाई का। अरे यार, जैसे कहो, बता लिया गवा कोनो मेर बहाना। इधर आओ, इधर आओ पहले यार, इधर आओ। भाईजान। आए हलीम भैया। यार, बच गवा गा, जान लियो, बहुत संभाल ले गवा गा, कोई नहीं जानी पाए कि चोरी हम लोग करे आए। अरे, मने हाथ में बकरा उठाए रहो, रुपया कुछ है नहीं, अचानक कोई आए पकड़ ले मौके वारदात पर, तो अगर कहो जान नहीं पाई, साला थोड़ा मोट अकेले हाँ है, नहीं तो गड़बड़ाई जात। हाँ? लेकिन बड़ा नायाब बकरा है दोस्त, एकर मिल जात तो कम से कम 10-12 हजार तो बनी जाता अपन। तो का करा जाए? हैं? अब का करा जाए? अब की हम तो कहता गन्नम काहे चलो। गन्नम काहे चलो और नहीं उठाओ ना अब की। हाँ। अब की नहीं, हईल हईल पीछे पीछे करा करो, आगे रसरी पकड़, निकल चलो। निकल चलो, बताई। चलो बताइए। चलो तो लेटा बैठा हूँ मैं। खाए जात रहे ना। हाँ, चलो। हलीम भैया, आए? देखात तो नहीं है। हमें तो ये लागत है ना, हाँ। निकल गया घासी का। तो चलो। चलो बताइए, चलो। करो, बताइए। अब चलो। जैसा तैसा प्लान रखो। अरे कोई मिस्टेक ना करो, तुरंत लेके निकल चलो। करीम चाचा बताया हो, चल। अरे बताया हम करीम का, वही तो तुरंत तैयार है। चल, खोलो, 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 खोलो। भागो ना, भागो ना, भागो ना, निकालो बताइए। नहीं खुला? खुला था, खुला था। अरे, हाथ तो रखिए। चलो। चलो, चलो, चलो। अरे, ऐसे ले चलते हैं। ए, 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 भैया। ए, छगड़िया कहाँ ले जाता हो? हाँ? अरे, चोरी कहाँ ले जाता? अरे, चोरी हम लोग ले, फिर यार, तो जानते चोरी करे थे हम लोग। यही एक पाए कही था, बिजनेस वाला दिमाग ही नहीं है इनके पास। हाँ? का यार, निजाम भाई? अबे, हाँ? हमारे पास बिजनेस वाला दिमाग नहीं है। ये बताओ, छगड़ी काहे खोली? बिना पूछा छगड़ी का चोरी कर ले जाता हो, हैं? अच्छा, मान लो, हैं? दूसरैया हम बेचे बेका, हाँ। आज पहला बकरा ईद है, हाँ। काल बेचे, हाँ। और आज एका अपने घरे लेके चला जाए। ए, ए, समझी नहीं पाते हाँ। भाई जान तो का बताए। अरे पहले बात तो समझो। हाँ? या का हम लोग चेकिंग करत रहे ना हाँ। कि छगड़ी हमें लोगन साथे जात ही कि नाई जात ही। रस्ता में वो हम मान जाए साला दिमाग के धइले जाए, हम लई जाए घरे ना खाए पिए तो 2 किलो वजन में घट जाए। अच्छा, तो भाई अच्छा। नुकसान ना हो जाए। नुकसान तो हमरे तार तो भाई। भाई चेक करते हैं कि रस्तों में साथे जाई कि ना जाई। एक बात बताई, हाँ? ज्यादा होशियार ना बनो, ठीक है? जौन चेकिंग करे क है, तौले क है, काटे क है, जौन कुछ करे क है ना, पहले हाथ में रुपया धइ दो, तब एका जौन इच्छा होए तौन करो। और अब की जो कहूँ छुई लियो, तो भैया देखो, अंदर रहे थे, छुई ले, बहाय के ईटा उटा मार देब तुरंते। अच्छा। ए, ले, बस फिर, जात हो यार। फिर कहे थे, गोरखपुर वाला लागत है, दवाई इनके बंद होइगा है। हाँ। बंद होइगा है, तब भाई ये थोड़ा ना समझ पावत है। पागल लागे थे का यार? अरे नहीं यार, का यार, हलीम यार, छोड़ो नहीं, बताई, निजाम भैया। हाँ? ऐसा है, 1 घंटा का मौका दियो, माल लिया आई थे, लेकिन कोई बेचो ना। अरे बेचब ना, पहले तू मलवा तो लेके आओ, कब से तू चिल्लात हो, जाई थे पैसा लावे, जाई थे, लेकिन जात नहीं हो, हम देखे थे लौट लौट आवत हो। तो यार तू खानो तो नहीं खात हो यार। हैं? खाना? अरे भाई, खाना। खाना यार तू खाए दो तब तो, जैसे ही खुरखुरात है तैसे दौड़ित है, बकरा ईद के टाइम है, हमरो जो धुकुर पुकुर लागे, आठ ठो छगड़ा बांधा है, अब कोई लेके चला जाए तो का? ए, लेकिन एक बात, खा यार, खाना खा खाना खाओ तो, लेकिन भाई एक चीज है, हाँ? ये पहले कसम खा लें कि कोई बेचबई ना। हाँ? हाँ। अरे हमें तो शंका लागत है, बे कोई ज्यादा दे लागे 100-50 तो तू बेच दे। हाँ। यार, बिल्कुल खाई ले, अल्लाह कसम यार। हाँ, तब ठीक है, तब ठीक है, जाओ। हाँ। ए, निजाम भैया। हाँ? ऐसा है, हाँ? जाओ तू खाना खा यार, हम तो बैठा नहीं, हम ही लोग ना, ना, बैठो का कर, रखाओ यार, तुम रखाओ ना यार, तू है, चलो यार। हैं? अरे यार, अबे पैसा नहीं देने, कौन हमार हो, चाहे जे ले जाए। ईंटा बाहर भैया, मार दे भाई। हाँ? घास वास लावे न जाबो का कत्ती? हाँ? घास वास लावे न जाबो? भैया, घास सबेरा ले आए ना। अच्छा, सुनो बताई, हाँ? एका तो हम कहना पोटाश यूरिया खवाई देते और फूल जात। अरे छोड़ो यार, बताइए ऐसा है ना, ना लेना ना देना, दांत दिखा देना। अब तुरंत निकल लो यार, गर्मी बहुत तेज लाए थे, पैसा लाए थे, पैसा लाए थे, रुको। ए, चलो हो किशोर जी, चलो बताइए। तो खाना ना खाई जाबो भैया। अरे जाबा यार, खाना खाए, तुझसे का मतलब है यार? अरे कमजोर हो जाबो, खाई यार। कमजोर हो जाबो, यही वजह से। बाप का जाता है यार। अरे अच्छा, ठीक है, ले यही चुलबुलावा करे। हाँ, चलो, चलो यार, चले। चूतिया हो। साला कुछ गड़बड़ लागत है हम्मे तो यार, हम्मे ई लागत है कि ये साले कुछ फरार तो नहीं रचत है। निगरानी रखे के पड़ी हम्मे, कड़ी निगरानी रखे के पड़ी। एक तो बकरा ईद का टाइम है, वैसे चोर चंडाल घूमत है, ये साले बार बार आवत है, कुछ माजरा समझ में नहीं आवत है। चली फट से खाना खाई और यका धैली डंडा बगले दादा। हाँ, कोई दिक्कत गए तो साले कोई देखात नहीं है। चलो खाई ली जल्दी। आया नहीं साले, अबहिन बताओ, अतना बड़ा फराड है, हम्मे तो लागत रहा बकरा चोरी करे आए रहा। मिल जाए गोड़ हाथ तोड़ देबे। अस्सलाम वालेकुम खालू। वालेकुम अस्सलाम। और मियाँ का हाल है? खालू जान। हाँ। मुसलमानी रहा। मुसलमानी रहा? हाँ, हाँ। तो दावत जनावे आवा गा है। वाह यार, तू लोग का दावत खवाए पावत हो यार, जाओ साबित पानी नहीं पियाए पावत हो, जब होता है तब वही दाल भात खाओ तो बोटी मिलता ही नहीं है। अरे ना, ना खालू, हाँ? ये बार व्यवस्था बहुत तगड़ा है। बात अरे दलिद्र के रे, बहुत तगड़ा है। अमा यार, सब कुछ खवायो, लेकिन तू घर भर का भव पान एक बीरा नहीं खवाए पायो। हैं? अरे, अरे खालू, टेंशन ना ले, अब की महोबिया पान मंगवावा है भाई। हाँ, हाँ, महोबा से। और का? अच्छा, अच्छा, तब ठीक है, तार खाला आ जाए। और भाई देखो, हाँ। खालू, हाँ। ऐसा है कि अगर तुहार मन कही तो बनारसी पान भी खाई लेहो, वो मंगवावा है। ना, ना, बिल्कुल खाई लेबे, कौनो दिक्कत ना। कै बजे आई हो? आ जाओ संझक 6 बजे। और तो छोड़ो, हाँ। चुस्ता और कल्ला तोहरे लिए अलग निकलवा के रखा है भाई। तब तो चलाई दो। हाँ। भाई, व्यवस्था में अगर कमी होएगा तो दोबारा पेशाब करे नहीं है। ना, भाई ना। देखो, खालू देखो, हाँ। हम अपने बप्पा से पहलन बताए दिए हैं कि खालू नाराज ना जाए। हाँ। और का? हाँ। भाई, इज्जत के साथ कौनो समझौता नहीं है। हाँ, बिल्कुल दोनों जने सुन लो, नहीं तो बाद में दिक्कत होई। हर बारी नाराज चला जात रहे तो अबकी ना जाए। हर बाजी का यार, हर बाजी तो चुहिटपन करत है यार। ना, ना, तो अबकी खालू ऐसा बात ना है, अबकी पूरी व्यवस्था टाइट है हुआँ। चलो। ऐसा है, सुनो, हाँ? अबकी आएगा है लड़कन के जमाना। हाँ। अब पुरनियन के जमाना चला गया, जनता है। हाँ, बात तो सही। लड़के अपने हिसाब से व्यवस्था करिए। देखो, सबे वैसन टोपी लगावत रहा, हम अबकी ही नहीं तो देखो गोल टोपी में। हाँ, हाँ। आया देखो, बार कैसा कटवाए दिन हम। ना, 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 एक नंबर। है कि ना? ठीक है, चलो और का? ठीक है, तब खालू चला जाते हैं हमरे। चलो। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम खालू। चलो शाम का पहुँचे, चल लिया, साला बोटी शाम का अब तो। ए, देखात नहीं है यार, आधा घंटा होइगा, कहाँ चला गा? अब चलो ऐसा है, अब खाना खाई के होइए, निकालो। चलो माल, बताइए। भागो बताइए, चलो, चलो, का मतलब है यार? चलो बताइए। जल्दी खोलो, जल्दी खोलो, जल्दी खोलो। अच्छा, अच्छा, ये बात। खोलो। यह कई मतलब खोलो, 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 खोलो। हाँ, खोलो, खोलो। चल, चल, चल। अरे दादा, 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 अरे। हम्मे पता रहा, हम्मे पता रहा। हाँ? तोहार दोनों जन के हम आधा घंटा पीछा करित है। हाँ? आगे आगे तू रहो, पीछे पीछे हम रहे। हम जानते हैं तुम्हारा झगड़ा खोलबे। हाँ, जब झगड़ा फिर नहीं खोले, जान पायो। जान पायो? बिजनेस वाला दिमाग इनका ना है ना। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। अरे दादा। नहीं, अब गलती होइगा। गलती। गलती होइगा। अबे भाग, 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 भाग। उधर जाओ, जाओ। अरे, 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 मैं, हाँ। जाओ, कहूँ देखाई पड़ गयो ससुरो, तो टांग फाड़ बहाई देबे। हम्मे चूतिया समझत है। आई है हमार झगड़ा खोली है। अरे तोहरे साथ का बिगाड़ बनाए दिहन यार। हम जानत रहन, शुरुए जानत रहन के दूनों बाजी, तीनों बाजी आए हैं, बकरा खरीदे नहीं आए रहा। ये हमार बकरा चोरी करबे रहे, लेकिन हमहू तो रामी खतम है। अबहिन हम्मे ये जानत नहीं है। लाओ देखी कौनो पगहा तो नहीं ढील है। ये देखो हाल, साले अब्बे तो बर्बाद कर देते। मने बताओ, इतना मेहनत से जियान पालन है, इन्हें सार का चोरी करे खातिर आइ जाबो तो मार डारब। अरे दादा, भागो हो भाई यार। अरे दादा। अरे दादा, मार दे दिस यार। बहुत बुरा धुन दे हमें यार। दादा। अच्छा, जौन साला मारे, अरे। अरे दादा, अरे ए यार। भैया। हाँ? अब हमरे बस का चोरी नहीं है। हमहू ना करब यार। अब भैया, हाँ? तीनों रोज भले ही कोई खा दावत में चला जाबे, तरा ऐसे हुआँ खाई लेबे, लेकिन पैसा कमाई लालच चक्कर में चोरी ना करबे। अरे यार, यही मारे त हमें लागत है दवाई करवाए पड़ी, 200-300 तो वैसे जाई नुकसान। अच्छा है भैया, हम पैसा तो होई नहीं, हाँ? हम सरकारी हॉस्पिटल में जाबे दवाई करावे, काल सुबेरे पर्चा कटाई 1 रुपये। अच्छा दादा, लेकिन अब चोरी ना कर, चलो चली घरे। हाँ? चलो घरे। चलो भाई, चलिए, कोई पूछे ना, कोई पहले पर से गिर पड़ा, नाम तुरंत रहे। अरे, हाँ? अरे, अच्छा, अच्छा, अच्छा। भागा यार। चलो। अरे दादा।